बलम बेरोजगार महंगाई ने मारा, बलम बेरोजगार महंगाई ने मारा। सासु ना सहारा, ससुर ना सहारा, सासु ना सहारा, ससुर ना सहारा। अरे सासु ना सहारा, ससुर ना सहारा, नैहरे कमजोर हुआ, हुआ ना गुजारा। नैहरे कमजोर हुआ, हुआ ना गुजारा। बलम बेरोजगार महंगाई ने मारा। जेठ ना सहारा, जेठानी ना सहारा, जेठ ना सहारा, जेठानी ना सहारा। नैहरे कमजोर हुआ, हुआ ना गुजारा। नैहरे कमजोर हुआ, हुआ ना गुजारा। बलम बेरोजगार महंगाई ने मारा। का जानी हमारी भौजी होरी काल फोन करेन, अबे तक का आई नहीं ना। खाना बनाई लिया, गवने नहीं ज्यादा गावत जरूरत नहीं, हाली हाली बनाई लिया, लागी भूख। जल्दी से बनाओ, भैया उता होई, ओहू के भूख लागी होई। अबहिन कहि के गवा रहा है कि हाली से खाना बनवाई लिया, कटहल पर जाएगा। अब बनाई तो है। का जानी हमारी भौजी होरी कतनी बेर लगई है, जल्दी से अउती। ओए, फोन करे रहे कि नहीं अपने भौजी हुनका? काल जौन जौन सामान कहे ना मंगाए, मंगाए कि नहीं मंगाए? हाँ, कइ दीन रहे सासू अम्मा फोन, कहे ना भौजी ठीक पठाई दिया बाय। अबहिन से इनका ना बताई कि भौजी होरी अउती। चला, ई त बढ़िया है, भौजी के नैहरे से जत्ती जत्ती सामान कहिन सब आई जाई। हमरी खातिन बढ़िया स्वेटरवो आ जाई, आ 5000 का सूट कहा रहा है, वह आई जाई। चल ठीक है छोटकी, तो मनोकामना पूरी होइ गई ना, तो सूट वूट आ जाई, पहिन से आराम से बढ़िया। कहाँ से लइहैं हमरे भैया? इतना कमातिन नहीं, इनका चाहिए 5000 का सूट। तो कहिया अइहैं तुम्हारे बनवारी भैया त्योहारी वहारी लेके? हाँ, कहती रही भौजी एक दो दिन में अइहैं त्योहारी लेके। मने एक दो दिन में का, आजे बुलाई लिया तू? अब कतने दिन बचबे भाई? हाँ, जही उनका टेम मिली तो अइबे करिहैं। अम्मा, अम्मा, खाना बन गया हुआ, तुमका खाना दियो। हाँ बच्चा, आ बैठो, आ देत है खाना। ला, रोटी ओटी बनाए भई हुआ तो ला निखारा खाई, जाई टहल बूत का। तुमका का, तुम तो हियाँ घर में घुसरी रहतू, ना कुछ करे के, ना धरे का कुछ। हाँ बैठा, बस 5 मिनट में निखार के देत है, थोड़ी सब्जी छौंके के रही अब। देखा अम्मा, अब एक सब्जी नहीं बनी गया। अब बताओ, 9 बजी गा, हुआँ ठेकेदार हुआँ जल्दी से बुलावत ही और सबका आई जात है। हमरन घर का खाना इतना लेट लपेट बनत, त हमहिन नहीं पहुँच पाइत। मजूरी में हमरे पैसा काट लिया है। हाँ, तो समझा बुझा के अपनी मेहरिया के रखा करू ना, पहिले हाँ बताई दीन करो, जल्दी उठ के खाना दाना बनाई दीन करे। काहे ना बनावती है जल्दी से उठ के? अब बताओ, एका ब्यार हाथ है, अब तो लिहे बैठी आराम से गौनई गाई रही। हाँ, बहुत बढ़िया भैया करे, बहुत बढ़िया करे। काहे मारे सबेरे सबेरे, बनाए के तो दई दे रोटी। लिया, ले लियो, आ ले लियो। काल से हाली से सबेरे सबेरे रोटी दाना बना के धर दीन करा। बताओ, लेट होई रही, जाए जाए हम काम पर का जौन है, समोसा समोसा खा लेवे जाए। रोटी नहीं बना भई अब तक का। जा भैया जा, समोसा समोसा खा लिए, संझा तई आई तो वैसे से हमहू का लिए आई। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकल गए हो। टेंशन ना लिया गुठला बच्ची, अब हम आई गए ना। समधिन नमस्ते। नमस्ते गवा तुम्हार तेल लिए। आई बड़ा नमस्ते करे समधिन से। अपने बेटवा से मार कुटाई करवाई रही हमारे बिटिया का, नमस्ते कर रही समधिन से। इनका नमस्ते तो अब हम निकारी थे बूढ़न चौका, जब दांते उबेली रही। गुठली, परेशान ना हो बच्ची, हम बच्चे आए गए सब जनी, परेशान ना हो। आ बैठे जाओ अम्मा होरी सब जनी भौजी लोग। नहीं, नहीं, ये बैठे नहीं आए ना, बैठे नहीं, इनका सुधारे आए ना छोटू का। का हमका सुधारे आई है? मने हम का कर दीन तो हमका सुधारे आई तुम पंचे? जाओ अपने आँखिन से समनवे देखे, वहे मानी था, कहे कहे बात पर नहीं मानी था। बत्ती दिया से खड़ी तुम्हारा तमाशा देखी रहे। का तमाशा देखे रही समधिन? अपने बिटिया के गलती तो देखो, मतलब सवेरा में उठी और उठी के जौन है आराम से बैठी। अब बताओ, ओके खाना दाना ना बनाए के दई मनई का पनिया, ओके टहल बूत का दियार होई रही कि नहीं दियार होई रही? तुम्हारा खाबे करी। का करी सासू अम्मा, हमला बोली दई इनके ऊपर, बुढ़ंचा के ऊपर। अबे तो रहे दे, हम बात करी। अरे सब जनी आई है भौजी लोग, अब जा बैठा जा, त्योहारी ओहारी लेके आई कि नहीं आई? आ हमार 5000 वाला सूट वूट लेके आई कि नहीं आई? 5000 वाला सूट पहनी है तो करिया, और कब पहने रहे 5000 वाला सूट? मतलब हम पंचे से 5000 वाला सूट मंगाऊ, तुम यहाँ का 1000 वाला खरीद के पहिरत हो। कल देखे हो, अपर्णा बहिनी कहिन ना है, कहती रही कि 5000 वाला सूट पहिरे वाला मुँह हवे इनकी गुठला का नंद का। नहीं तो सहिन तो कहिन ना है बहिनी, सहिन कहिन ना, इका मुँह देखे में यहाँ लागत कि 5000 का सूट पहिरी पाई। अरे 5000 के सूटा शरमा जाई, एके देखिन जात। हाँ? बच्ची, अरे तुम पंचे हमारे पंचन के बेइज्जती करे आई हो कि यहाँ त्योहारी दिए आई हो? त्योहारी दियान, बेइज्जती करे आन बूढ़ंचा तुम्हारी। का करी भौजी, अरे काल से बहुत परेशान, बहुत मारिन, बहुत मारिन, छोटू बहुत परेशान कैली। टेंशन ना लिया बा, हम पंचे बनी हवे ना, समझ गए छोटू। अब हाथ लगा के दोबारा दिखाई दे तुमका हियाँ पटक पटक के हम तीन जनी देवरानी जेठानी तुमका ना हम चटनी बनाई दीना तब। का हमारे बेटवा का मारे आई है? अरे बोले वाले सहूर अहूर है कि नहीं तुम्हारे पंचन के? तुम्हारे घर के दामाद आही, दामाद। दामाद आही तो दामाद की तरह रहे ना, दामाद आही तो जानवर पंथी काहे करत ही? देखा समधिन, हम हियाँ लड़े वड़े नहीं आन, हम हियाँ समझदारी करावे आन, समझौता। अपन जौन ठीक से रहत हुए, त रहत जाओ। त्योहारी दिए आन, अब मांगे जांचे के तुमका कौनो जरूरत नहीं है। जौन हमारे सावा कासी होई, जौन हम द्याबे। सावा कासी कौन बात है मा समधिन? अब हमारी देवरानी के बहुरियन के, पतवाहन के, लखनऊ वालिन के, सबका जौन दुनिया भर के त्योहारी आवत, चार चार पाँच पाँच धोती आई, 3-3, 4-4 हजार की। अब हमारी देवरानी जेठानी सब देखा नहीं होती हमारे घरे कत्ती त्योहारी आई, का आई, का नहीं आई, तो फिर हमार बेइज्जती नहीं हुआ था? तो कम से कम हमारे परिवार का देख के कम से कम लावा करो। हर बार वह आधी बोरिया गठरी वह भेजवाई देतू चौर। हमारे परिवार में ये भी तो नहीं चलता है, खानदानी रईस लोग हन हम। बड़ी आई बूढ़ा खानदानी रईस लोग। अगर तुम खानदानी रईस लोग होतू ना बुढ़ंचो, तो तुम यही भी तो ना करतू कि फोन करवा करवा मांगतू सामान हमारे घर से। बूढ़ा टूढ़ा खानदानी रईस लोग इनका कहत है। खानदानी रईस लोगन का मतलब जनतू है? अरे दान करत खानदानी रईस लोग, मांगत नहीं मंगतन की तरह, भिखारिन की तरह। देख लियो समधिन, अपने पतोहियन का समझाई लियो, इससे ज्यादा हम बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकी है। नहीं तो का कर लिया है बुढ़िया टुढ़िया, का कर लिया है? बेइज्जती ना बर्दाश्त करी है तो बेइज्जती बर्दाश्त वाला काम ही कर, तो बेइज्जती बर्दाश्त करें का परी बुढ़िया टुढ़िया। तुमका पंचन का का लागत है? हमारे बच्ची के ना रखिए गुठला बच्ची के, तो का हमारे बच्चे के औकात नहीं खवावे पहिरावे के? अरे ले जाबे, रानी बनाए के रखबे, एकदम राजसी ठाठ से रखबे, तुम्हें इतना ना रखबे हम नौकरानी बनाए के। नाहीं, हमका कहूँ जाए के जरूरत नहीं भौजी होरी, हमका अपने ससुरन में रहे के, नैहरे में नहीं। नैहरे में आउ जाए के सबको ऐसी वैसी हंसी मजाक उड़ावत है। हम न जाबे, एक दुई बार होइगा, बार बार हम न जाबे हुआँ रहे, चाहे लड़ाई हुए चाहे दंगा हुए। खाली तो बच्चे के बोलान हियाँ समझौता कराई दियो मतलब, मगर हमका हियाँ रहाई दियो। देख लिहा बूढ़ा, देख लिहा, अपने पतोह का तना परेशान करतू तो बहिना तुम्हार पतोह हियाँ रहवा चाहत है। अरे शर्म आवे चाहिए, शर्म तुमका। लड़का देखा बेचारे के नाती कहीं है, वही के आंसू नहीं रुकती जब से देखी तुम्हारा पीटब। अरे कम से कम इतना तो तमीज सीखो कि हमार नानी के लड़का सामने बैठ। क्या माने फोन करके अपने भौजइवन का बोलाइन ही लड़ाई खातिर? हम तो कहेन ना अपने बनवारी भैया से कह दे त्योहारी दे जाए, अब यहाँ लड़ाई खातिर अपने भौजइवन का बोलाई ली हो। उई का बोलाई है? वो बोलाई नहीं ना, पंचे खुदे अपने आप ही आए ना। हाँ, मनसवा उतनी त्योहारी देती, उनसे दुनिया भर के शिकायत करतू। मनसवा बेचारे कुछ बोल नहीं पाती, ये खातिर हम पंचे आन, हम पंचे निपटाई। त्योहारी दियान तुमसे निपटाई आए। यह कही, मने चोरी छुप के अपने भौजइवन का बोलाइस, हमका बतउबो नहीं भई। ये लड़े खातिर बोलाइस, माँ बेइज्जती करावे खातिर बोलाइस। रह दे भौजी, अरे लड़ो ना, समझौता कराई दिया, बैठत जा, अच्छा पानी वानी दई, ऐसी खटिया पहिया बैठत जा। नहीं बच्चा गुठली तो परेशान हुआ, पानी कांदो कहिया, यहाँ पानी कांदो पिए नहीं आन तोरे घरे। आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है। आजकल के ननदिन के बड़े बड़े नखरे, आजकल के ननदिन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन कुटने में लगा रहता है, हमेशा मन कुटनी में लगा रहता है, हमेशा मन कुटनी में लगा रहता है। हाँ? देख लिहा अम्मा, देख लिहा, कहीं भी तो बोलती भौजाई वाला होगी नहीं की, देख लिहा अम्मा, माने हम कुटनी करीत, मतलब पंचायती करीत है। हाँ तो आउ का पंचायती नहीं करतू, लिहा बढ़िया से दांत, पंचायती नहीं करतू। अरे तुम्हारी अम्मा से ज्यादा तुम अपनी भौजाई का परेशान करतू, तुमका तो प्रेम से रहे के चाहिए अपने भौजाई के साथे। बच्ची रह लिया, जौन एक दो साल रहे को प्रेम से भाव से, प्रेम से भाव से जत्ते रही होते भौजाई तुम्हारा बियाहे के बाद तुमका पूछी, यही तना लड़ो लड़, लड़ो लड़ करत रही है तो वही तना तुमका पूछबो न करी बियाहे के बाद। ती समझदारी से अपने भौजाई के साथ रहा करो, तुम्हारा अम्मा कुछ कहा तुम तो कम से कम समझदारी से रहो। एक बात बताई, हियाँ लड़े के होए, लड़े आयु का हियाँ? अतना हमारे पंचन के हियाँ इज्जत बेइज्जती का कौनो ख्याल नहीं, हियाँ हमार परिवार सब सुनत है। हियाँ माँ जौन है, हियाँ बेइज्जती करे आयु, उठाओ अपनी बिटिया का हियाँ लई जाओ हियाँ से, कौनो जरूरत नहीं तुम्हें बिटिया टिटिया का। हाँ तो लइ तो जाबे करब, का हुआ तोरे माथे रखबे का? लइ जाए ना अपनी बिटिया कहीं। अरे जब रखियो ना तो लइ जाबे करब, लेकिन ऐसे ना लइ जाबे, थाना पुलिस करबे तब तुमका पच्चक समझ में आई। मने का थाना पुलिस करिहो, जौन करे के उखाड़ लिहो, हमारे रुपया नहीं कम, लड़ी लेबे मुकदमा केस। देखे बहिनी होरी, देखे उनके ससुरे वालन का। आगे की वीडियो बहिनी होरी दूसरे पार्ट में दिखावा जाई, और दूसरे पार्ट में यहाँ आप लोगन का सबका नाव भी लीन जाई। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।